कहो फोटू भइवा। हाँ डॉक्टर, का भा? यार, वो आज नवा साल आ। हाँ यार, आ तो। वैसे तो कही कही नवा साल हमार तो है अप्रैल में लागत है। सही है। लेकिन अभी जब अंग्रेजी साल आ, पूरा दुनिया मनावत है, तो हमहू सब कुछ करे के चाही। और जगह हैं? कि यार, का वैसा करा जाए कि यादगार बन जाए। तो हम तो कहत रहे कचालू से चालू बनवा जाता है, कतो। कचोलू नहीं, निखुन्ना यार। निखुन्ने मान ले, कचालू मान ले, जोन कहा तोन बनाई लीन जा। हाँ। हाँ। तो घरे से तो खेते आई गया है। खेते आई गया ही। हाँ। ते ये इनका मुन्नू भैया के भेज देते ही, बर्तन उर्तन ले आएंगे। हाँ। बाकी इनके रामदीन के मटर फरी है। अच्छा। और रामबोध के काका जी आलू है। हाँ, हाँ, देखे तो रहे, बड़ी बड़ी आलू परी और उनके कहीं भैया, महादेव कहीं भैया, वो है, का कहा थे, धनिया मिर्चा लहसुनो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो हमारे देख लेंगे। अच्छा। किस लाई लेंगे? अरे यार, चुप्पन से ले के है, तई के दो चार लात मुक्का गिरू जाए, कौनो कौनो बात नहीं। यादगार थोड़े मनई याद करी। ठीक है। चाहे रामबोधवा का है माँ। अब भैया तू जौन अटे मटर। मटर। मटर जौन अटे लगभग 1-2 किलो, अब पाँच छह जने यही, 2 किलो मटर चुप्पे से जाए के तोड़ ले आवा। ठीक है। और सब केहू एक एक सामान आपन लइके इकट्ठा होइके और हुआँ वकील साहब के मशीनी के लगे जौन मड़ही है, उहीं इकट्ठा करा जाए सामान और उहीं सारा कार्यक्रम कराई जाए। अब ऐसा निखुन्ना बनवाई के है ना, देखई वाले ललचाए। अहे, ज्यादा जोर जोर जिन बोला, नहीं केहू सुन ले, दिक्कत होई है। सब केहू जा, फटाफट लेके आवा। आवा, चला जाए। चला जाए। सब केहू अपने अपने जगह वहीं मिला जाए। या, अरे, केहू आवत तो ना है ना? अरे भैया। ए! ढेर दिन होइगा खेते गए, चली देखी सरो लील गहवे तो नहीं आवत हैं। हमारे बहुत आलू के नुकसान लील गहवे कह डाए। चलत ही देखे, आज आलू लील गा सारे नहीं खुआई लेत हैं। हाँ, हाँ, ई कौन है? लील गा से ना हो। अरे कौन है बे? कौन है? रुक सारे, रुक, रुक। अरे भैया, अरे, अरे सारे। अरे भैया, अरे भैया। रुक, रुक, रुक। बताओ, बोलो ससुर, हमारे नहीं भैया, अरे भैया, कै दिन से आवत हा? आज कै दिन से आवत हा? भैया, एक दाय आई भैया, और कब ना आए भैया। अरे नहीं भैया, अरे नहीं भैया। आज के बाद अरे नहीं भैया, नहीं, कब ना। कान पकड़, कान पकड़। कान पकड़ दे भैया। ले जा, कब ना। आलू खोद ले, ले जा, लेकिन आज के बाद रुका तो का समझौता रहा हम कत? मटर लावे उ ससुर लौंडवा अबे लौटबे नाही भा अर्जुनवा। ए अर्जुनवा, अर्जुनवा। अरे कौन आ रे खेते मरे मटर तोड़त है ससुर? कौन आ रे? काहे दौड़त होता हबे? अरे यार, वो मटरिया यार, क्यों आ रहा है यार? मारे दौड़त है साला। मारिस तो नहीं? अरे बहुत मारिस यार की। मारिस? और का? चला नखुनवा खाबे त मजा आए। हाँ, मटरिया लेकिन ले चला। चला, चला, कौनो तरह काम तो होई गवा यार। आवा, चला बहुत जाए। यार, बहुत चला मारिस। देख, का हो? ई बतावा, तू आलू लाया, आलू की जिम्मेदारी ले रहा। हाँ भैया, बहुत मारी यार। बहुत मारी? हाँ, बहुत मारी। का आई के रहा तू तो हमें? भैया यार, एक आलू बची रहे हुए ले खत्म हो गया, बहुत मारी। बहुत लागी तो नहीं। ना, कोनो बात नहीं ना। हाँ, लेकिन काम भरे का आलू लाए यहाँ, दो चार लाख का पाए होबे, कौनो बात कौनो दिक्कत नहीं है। काम हो जाए। अब का हो तो मटर लाया? बहुत मारी यार, खदेर, खदेर। सब केहू मारे खाया। और लेकिन का? मटरिया ला यही। अब 1.5 किलो में का होए, लेकिन अब लाई ना आया, चला देखा। और हो, तू बर्तन लाया? हाँ, बर्तन लाया। तोहका कहे रहे कि बटुई ले आया, तेका ले आया है? ये मिलवे हो, का करी हो? हैं? ये मिलवे हो। सबके साथे यार, आज नवा साल आ, दुर्घटना भय, हमहू गए तेल लावा, सोचे रहे एक शीशी ले आओ, हम आए मेहररुआ छोड़ ले तेलिया के शीशिया यार, तेलवा के। और यह इतना देहे बा, 100 ग्राम ताए हो जाए हो। हमका जौन कहे रहे भैया ना, हाँ। हम गए भैया, हमरे अम्मा का का दी, देख ली, ले आवत रहे जेबो में भर के, हाँ। मसलवा। हाँ। हमरे अम्मा यार हमका बहुत मरबो भाई, मसलवो ना दिए, सब लई वाले भाई, हम तो कुछ ना कर पाए यार। चला तो है, एक काम है। बताओ भैया। तू चूल्हा खोदा, भुईं में जौन अटे, हाँ। खुरपा लई के, हाँ। और चूल्हा खोदा और धनिया लहसुन के पाती के व्यवस्था करा। ठीक है भैया, एका कई लेबे। आवा चला, आज निखोना ऐसा बनवा जाए, हाँ। कि नए साल पर जे निखोना हम तू खाए होए, हाँ। लेकिन देख देख ललचइहैं सब। वो सबके हो। समझत है? हाँ। ऐसा बनवा। बनवाई के है। ठीक है भैया, बने। अब चला जाए, एकदम। वही आमे के लगे या टमाटरो ले आए। हाँ, हाँ, चलो ठीक है। समझता है? तोहरे काम एक नंबर है, ये है। नहीं तो हम सारा व्यवस्था करे हैं। हाँ। आवा चला खुरपा ले लिया, हुआँ खोदा जाए। हाँ, आवा चली। लावा आलू पालू हमारा रख दिया। चला ठीक है, चला। चला भैया, मन हुआँ टीनक लगे। खुरपा। विवेक, यही बढ़िया स्थान दिखाता है। नहीं। यही जौन अटे खोदा जाए चूल्हवा। नहीं, ये ना खोदा जाए। काहे के ना खोदा जाए? ये ना खोदा जाए। काहे के ना खोदा जाए? खोदे ना जाए। काहे के ना खोदा जाए? खोदे ना जाए। काहे के ना? तो भाई तोका चबरियाउब हम। ये खोदा ना जाए ना। हम बड़ा ही ना, हम जहाँ कहब हुआँ खोदा जाए। तो कहा, लेकिन ये ना खोदा जाए। कहाँ खोदा जाए? ये पता लग टूट गया तो। का टूट जाए? ये का टूट जाए? गढ़हवा। गढ़हवा टूट जाए? का? कहूँ गढ़हा टूटा था? अरे भाई चबरियाउब तोका। काहे के, काहे के, मतलब अरे यार। 10 मिनट के गए नहीं कि तोहार सबके का का दिन रखा बुजुर्ग, का बात यह है? यार, हम हियाँ कहत ही, यही बढ़िया स्थान, हियाँ पहले देख लिया कि कुछ भूजा भांजा गा है। हाँ, हाँ। तो बढ़िया स्थान है, यही कहत ही हम खोद के यही निखुनवा बनाए लीन जाए, ये कहत है हियाँ न खोदा जाए। जाए दे, बड़वार भाई हैं, जौन कहे दिया, समझे दे, यही खोद लिया। ये टूट गए बना हुआ है पहले से। का टूट गए? गढ़हवा टूट गए। गढ़हवा हम खोदब यही। यही खोदे दे, यही बढ़िया फर्स्ट क्लास, यही जौन अटे, एका खोद के, जैसे पहले याद करा, 15-20 साल पहले, जैसे मनई तब मारा जात रहन, जैसे आज लतियावा गयन कल्लू, रमबोधवा मारे, महादेव ने मारे, मटकिया तोड़े के रहन। पहले रमई मारत रहन। अच्छा, अच्छा। अब हियाँ फर्स्ट क्लास ऐसे चूल्हा बनाए, एका खोद देत ही भाई। और ओकरे बाद जौन अटे, भाई, सब केहू हाथ लगावा। ऐसे खोदा, ऐसे, नहीं, सब केहू हाथ लगावा, जैसे और मिठाई उ। और का? हाँ, सब केहू हाथ लगावा। और का हो? ले, एक चीज कहीं जौन होत है, हाँ। बड़ी सेक्सी चीज होत है। सेक्सी होत है? हाँ भैया। ई सेक्सी का होत है? सेक्सी माने भैया, मतलब बहुत अच्छा चीज। अच्छा। हाँ, हाँ, एका मान के चला कि एकदम दिला करेजवा एकदम फड़फड़वा दे। कौने स्कूल में पढ़े रहे भाई, भाई? भैया हम का कहा दी, उहे जौन सचरा बा आड़ी वाली रे। अच्छा। और का? तबे तो सेक्सी माने बहुत अच्छा चीज होत है। हाँ, उहे जौन सचरा नाही ना, हाँ। आड़ी बाड़ी, हाँ। उही वाला आड़ी बाड़ी पड़े यही। अच्छा, एका खोदे, हाँ। अब एनहु दे दो चार खोदे, हाँ, फिर एका ओइसे बनावा जाए, जौन झोंका जाए। जौन झोंका जाए। हे, आओ। नलिया रे। हाँ, नलिया, हाँ। नलिया। ए, बाहुबली। ए, खोदा कहाँ की है? खोदा कहाँ की? जंग के मैदान में जाता है बाहुबली कह के। गढ़ा खोदे है यहाँ से तू रे। ओका का करता है रे? I am brand. Brand नहीं भाई, तू है। सुना, जे खाली हुआ भैया, तू सब केहू जा पाती बटोर लावा, लकड़ी बिन लावा। हाँ। अरे गढ़ावा खोदे दे तो। अरे गढ़ावा खोदिन उठा है का? भैया मुन्नू। अरे यार, खोदे दे। हाँ भैया। अखिया खोल के खोदा। जा भैया, पाती साती ले आओ, भूका फाका जा, इन्हन अवघड़न के बीच में कैसो बनी जाए। हाँ, वाह, बहुत जा भाई। तो है जा तू जा। चला आओ, चलिए। चला आओ, चलिए। जा मन्नू, अर्जुन जा। हाँ, अब लकड़िया लावे हुए। लकड़िया? हाँ। वह लकड़ी लाए दे। अरे बार बहादुर लकड़ी धरा। धन्य शेरो। मारा औरत नहीं गया आपकी भैया? नहीं भैया। अब सही बतावा। हाँ। माचिस। अरे तू माचिसे नहीं लाया? का हम बीड़ी पी के? अरे तो का हुआ, जान तो नहीं रहा बिना आगी कुछ बने। ऐसा है, हम तबहीं जो अलुइया खोद के लावत रहन, हाँ। उहीं देखे एक ही किसान जौन ना तिरजुगी काका? हाँ, तपता तापत रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। तो उहीं तपतवा में से अगिया जौन आते, जाके हे यही में लेते आवे। हाँ। जा। चाहे भैया सुना, चाहे माचिस देंगे तो माचिस ले आया, हाँ। और चाहे ई खोरो में आग ले आया भाई। जा। अच्छा, जा जल्दी से लेके आओ लेके आवा। नहीं लेके आवत, काज नहीं कौनी दुनिया में चला गा। हे, आ गए ना, आ गए। आ गए? हाँ। लाया हो? हाँ। कहाँ पाया? यार, अगिया उ दिहिस, लेकिन बहुत बिगड़े ने। के? उहा यार, का, किसान? का, हाँ, के? कहे होइहैं कि जौन अट्टे चोरी चमारी हमरे सेवारी में आज के बाद दिखाई दिन पड़े। हाँ, ये, कहे ना? हाँ, ये कहे ने। अरे, हम 20 साल से देखत ही उनके सेवारी की मना चिरई सुग्गा तक नहीं देख के मारा उठे। ई तो अब आज हम तू आई गया ही, समझत हैं? लावा, अब शुरू करा जाए, भूखो खूब लाग गया। भैया। हाँ भैया। आलू, हाँ। मटर, टमाटर, हाँ। लहसुन, धनिया, हाँ। तेल, हाँ। सब कुछ यही में इकट्ठे कइ देहे, अब एक चढ़ाए देत है। अच्छा। और देखा गिरे ना। ठीक है भैया। अबहीं आधा घंटा में बन के एकदम चौचक ऐसा निखुन्ना बने ना, हाँ। जैसे बचपना में खाए रहा होगा कभो चुराए के निखुन्ना, हाँ। वैसे निखुन्ना बने राजा। अच्छा। आज मौज से नया साल मनावे का है यही, बस बन जा। चम्मच लाए नहीं ना, लागत रहा यार। और का? हैं? महकत है, हाँ, वही तो। महकत है। महकत है धुआंधार। और का? अरे तो आज जौन अटे ना, खुश होइ जाबे, ऐसा निखुन्ना जिंदगी में ना खाए होबे भाई साहब। और हम का? पहले जौन अटे निखुन्ने बनावे वाला काम करत रहे। हाँ। समझत हा? अच्छा। महकत है कि ना महकत है? अरे एकदम लाजवाब है, देखा तो हुआँ तक का ना का महकतिया है। हाँ। बनक ना हो। अरे बने तो हवे के इतना जो मेहनत करे, यहाँ कितना जने जूता लात खाए, यहाँ कितना जने मार खाए, यहाँ ई निखोना बिना बने ना कैसे साहब? हैं? महकत है। अब तो खाए लीन जा, मौज तो आई गया। हाँ। लेकिन अगर फोटू काका अइहैं तो का कहा जाए? एका जैसे झूठ में जब आवता हूँ, आवता हूँ। पाए यार। ढाँक के रख दिया। लेकिन चली देखा तो ऐसे हाथे हाथे में लाइक कैसे खाए लेबे। कस हो? हाँ, फोटू। का हो? हमार आवा, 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 भैया, आवा, आवा। आवा, आवा, एकदम अबे ढाँका है। का हो, एमा का बचा? हमरे बरे कुछ छोड़े, एमा का रह गया? जर गया यार, ई तो। यार। कहो यार, तू सबे इतना भूख मरा हा, का कह दी हमरे, और पहले पहले खा लिया यार, तू सबे। फोटू काका, जर गया यार, पता ही न लागे यार। अरे यार, जर गया, हम जरा कतो है तनिको यार, बता, बता तू सबे यार। या नहीं पहले शुरू करे हैं। ये नहीं पहले शुरू ये नहीं पहले जौन अटे कहन महकत है। करे। ये नहीं पहले करे खाए। हमरे बरे ना रखे। नहीं अरे, यार। ई मान ले ए, भैया, तू तो बड़ा बड़वार रहा, तोका तो कुछ करे के चाहिए यार। अब हमरे हाथ जोड़े लागे, कहे कि बड़वार रहा, पहले तू अरे यार, अब हम नया साल के दिन भूख के मारा मरी। अरे यार, अब का करी, जौन अटे। अरे तू भागत है रे? तो चला भाग गए, तोका सबका छोड़ब ना हम एक एक जने का। कहो तू बड़ा बड़वार है कि भागे कोशिश, बड़ा बड़वार है कोशिश, तू का कहा थी यार, तू हमका नहीं कहा, बताओ हमें कुछ रह गया यार, कहो कहाँ भागत हो? ए सुना यार। एक तो फोटू काका खींचा चाप लेत गया निखुन्ना। ये सही कहा। रिसियाए के चला गए नो। हाँ। हैं? आ ई जौन एक करिया होइ गया है, हाँ। एका के धोए? के नहीं करे धोवे? एक तो देत नाही रही मेहरारू, हाँ। कौनो तरह चरौरी कई के करे पर दिही कि जा हाथ गोड़ जोड़े पर कि एकर, लेकिन हमार करिया ना होए चाही। अब ई धोवा के धोए? नहीं भैया ज्यादा खाए हैं, नहीं भैया ज्यादा खाए हैं। हम ना जानी, तीनों जने तय करा के धोए का। ए नहीं भैया, नहीं कहते के धोए? नहीं भैया। लाए के रहा है। हम तो बात चलते ही यार। लाए के रहा, ए, पकड़ लो उन्हें का। अब वहीं आज रास्ता में के लाए तू धोवा? दोनों जने तय कर लिया के धोए, नहीं तो हम नहीं जानित हैं, अब हम मुर्गा बनाए धोआ। चला, ऐसा है, हाँ, बोला। कि तू जौन है, बटुई धोए ले। हाँ। और हम एका बर्तन धोए ले। चला, ठीक है। ठीक है। अगर एका काम न करबे, फिर कान पकड़ते ही तोहरे सब साथे हम ई पार्टी अटेंड न करब, हम बताई देते हैं। चला, ठीक। एका धोए ले, फोटू काका खायु को ना पाए, इतना मेहनत करवाया बेचारू से। नए साल के दिन, पहले दिन उनका धोखा दे दिया, पता नहीं साल में खाए के पइहैं कि ना पइहैं। ऐसे कैसे नखोनम कहानी होत है, आपो सबके जीवन में भा होए ऐसी कहानी। फोटू काका तो हमरे धोखा खाई गए, समझत हैं। आप सबसे निवेदन है कि डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का भैया, हम जैसे धोखा खाए यही, हम बचपन से धोखा खात ही भैया। बाकी डॉक्टर दिलवाले चैनल सब्सक्राइब करें, देखें, लाइक करें, शेयर करें और ऐसे मजेदार वीडियो के साथे हमरे सबके साथे जुड़ाएं। बहुत बहुत धन्यवाद आप सबके, पूरी टीम के। नया साल जय श्री राम। जय श्री राम। नया साल सबको मुबारक हो। मंगलमय हो।